दिल हमर दिलवा तेराज करत, राजा पायल उतार द, आवाज करत, राजा पायल। का करत हो? बहुत गाना वाना गावत हो। बड़ी घाम लागत है, आज बहुत सामान खरीद लायन है। हे अम्मा। हाँ बहनी। तू गई तो इतना सामान खरीदा गए। हाँ। और तू ना गए होती, कहूँ बप्पा गए होती ना तो झोरम ना आमात। कि सब खराब हो जात है। का करत हो अम्मा? यह कुल मूज ऊज समकियाइत है बहनी। और घर वर ना सफाई जाए? सफाई काहे ना जाए? मने दीपावली कई दिन बचा है, 2, 3, 4 दिन और बचा है। हाँ, हाँ। 4 दिन तो रहिन गा। और बप्पा से कह दिहू ना कि अब की हम खत्ती गोला लए हैं और बंदूक लए हैं। हाँ। तो बहनी इतना बड़े हो गए तो गोला तमाशा दगबो? हे अम्मा, अपने महतारी बाप की नजर में केउ बड़ा होइ जात है, हम छोटे हैं, जानू कि नहीं। हाँ, तो बतिया तहरा ठीक है, ठीक है, कह देब जाइत है तोरे बप्पा से ले हैं और का। और नीक नीक मिठाई ले हैं। ठीक। और दियावा वो मंगाई लू अम्मा। हाँ, हाँ, ठीक है, मंगाई ले। तो बप्पा से जाओ कह दियो कि आजे कुल ले आवे। ठीक है, तो नहीं तो बहुत भीड़ होइ जाए। हाँ, हाँ, हाँ। ठीक है? ठीक। और घर के सफाई उफाई के करी? के करी? तोरे सब करबा और के करी? हम करबे? तुहू करवा लू अम्मा, अकेला इतना बड़ा घर के बहारी? अब बूढ़ पुरनिया मनई हम, तोरे सबके अगवा हम सफाई करी चली? अबहीं तू बुढ़ाई गई है, अपने आप के बूढ़ कहा थी। मने करी हम, इतना पिरात है, देखा थी बहुत मुश्किल से बैठी हैं, चल वल नाहीं पाइत है। अब ढकिया बीना कह दियो तो 50 ठो बिनबू। अरे तब वो नीक बेकार बीना करी थे, बैठे बैठे का करी? हाँ, का करी? जाओ बप्पा से कहा। ठीक है, जाइत है, कही थे। ए बड़हू, का करत हो बैठा? का करी थे, रास्ता देखी थे ऐसे। खाना वाना खाए हो कि नहीं? ओहो, मने आज कैसे मोहाई गई, हम खाना पूछ ली। कहिया नहीं मोहाई थे तुम? अरे, उ कुल देखात है कि कहिया मोहात हो, कहिया नहीं मोहात हो। रोज तो चर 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 खाली लड़ाई करत हो। कब चर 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 लड़े हैं तुझसे, बताओ? अब ई बताओ पहले, कौनो मतलब का बात होई तब्बे आयो? कौनो मतलब नहीं है। नहीं, कुछ बात है, बताओ कौन बात है भाई? हम कह रहे खनवा खाए ले चलो। हाँ, खनवा तो हम खाबे करब, और बताओ। और ये कहत रहन दिवाली आवत है। हमहू जानित। तब कुछ दिया, मिठाई, गोला, तमाशा कुल आई कि नाई? आज इन लाइके रख दी, पहले न घरा भर सब महतारी बिटियो, सब सास पतुआ मिलके चर चर दबाई दियो। चर चर का करे दबाई दिए? तब रखा रही चार दिन। बिटिया ही कहत रही कि बप्पा से कह दियो ले यहाँ खाए, तब कहन, तब लावे के ना चाही, त्योहार आवत है तब। अरे त्योहार अबहीं 4-5 दिन है। तो 4-5 दिन अग्गे ले आवा जात है। हाँ, अग्गे लाके धइ दियो, बस हुआँ किरवा पड़ जावे। 4 दिन में किरवा परा जात है, जब हाँ, पड़ जाई। पड़ जाई है, महान किरवा पड़ जाई। ठीक है, तब न लइबा? ओहो, चली जाए अपना बाजार, ठीक है, बिटिया के बुलाए लिहो, हमर मिठाई अपने हिसाब से खरीद लाओ। हम तो कहना तू ही चला जाओ तो बढ़िया बात है। तो हम का हमें सबका दौड़े उतना दूर है? हाँ, तो हम तो चले जाब भाई, हमार तो ठेका है ही है रोज बाजार जाए। ठेका ठेका चला जाए, ला आयो, हम हमरे कहाँ जाए उतना दूर है? तो अबहीं हम ना लाई पाइब। हाँ, जब दिवाली आई जाई तब लेके आए, दिवाली में हम वही मिठाई खायो। हे बड़हू, यही मेर बतवाइबा? तब और कौन में बतवाई? दिया लावे के है, हम बताए देबो उनसे, लाए घरे दे दे। गोला तमाशा लावे के रहा। ओहो, घरा उड़ावे के है, गोला चाही। लावे के रहा। बंदूक? तब? मतलब अब हमें जिए ना देबो, गोली मार देबे यही बुढ़ौती में का? गोली ना मारब। हाँ। बिटिवा कहत रही कि अम्मा ले आयो, बप्पा से कह दियो, तब ले आओ तो का भा? मने बंदूक के खेली? बिटिवा खेली और के खेली? अरे वो छोट भरे की बंदूक खेली? बड़ी हो गए तो का, बा महतारी के नजर में लड़के छोटे रहत है। ओहो, बड़ा ज्ञानी हो गए तू देवी जी। लड़के छोटे रहत है, अब वो अतनी बड़ी हो गई, छोटे ना आए ही। तो हम कौन गलत कही दिहन एमहा? अंदूक बंदूक कुछ ना आई, ठीक है? गोला तमाशा दागे वाला दिन वही दिन दीपावली के दिन है, ठीक है? लड़का से बताए दियो, लाए के गोला अपना दाग ले। तो बिटिवा जिद करे तब हम का कहबे बसे? अरे मुँह झरस गए कहूँ ना, शादी ब्याह ना होई। कुछु ना झरसी मुँह, तू लेके आयो, जितना कहे ना उतना लेके आओ सामान। कहूँ कुछु अगर मुँह झरसा ना, गोला वाला हाथ में दग गवा तो का तू जान ले, वह गोलवा धई के कुछु ना होई, तो एकरे लिए बेफिक्र रहो, ठीक है? बेफिक्र रही, मने तुही तो डायरेक्टर ही गोला दागे के भाई। हम का करे डायरेक्टर हैं? तब कहत तो ही बहुत विश्वास। कहन ले आओ तो हम कह दिहन ले आइबो तो तहार का जात है, ले आयो। अरे दादा, गोला से बढ़िया तो चप्पल दगत है, भट भट ज्यादा शौकियान रही। या देखो, ऐसे कह दो ले ले है, या दगा। लागत है बुढ़ौती में है, तार दिमाग कुछ ज्यादा ही चले लाग है। हाँ, देखो, फट दे आवाज निकरा, गोलो में से फट दे आवाज निकरत। हाँ, बुढ़ौती वाला दिमाग ना चलाओ, जितना भर कहेन उतना भर करो, ठीक है? जवान हो जाई। आए जवान होइ जाए। तो तुहें दागे के गोला तमाशा? नाहीं तो घर मा बस गोला लड़कन के दागे के। हुआँ सड़की पे यहाँ दगी दिवाली के दिने। ठीक है, सड़की पे दगी, लेकिन लइके आयो, ठीक है? अरे ई ना कहो कि ना लाइब। तुसे हम ना बतवाए पाइब देवी, तू जाओ, घर के साफ सफाई जब तक करवाओ। ठीक है, साफ सफाई तो करवाई, तो चलो खनवा खाई लियो। हाँ, अब आई तो खाई ली थे। अब तू टेंशन दे दे, तू हजमे ना होई। यही मेरे कहबो बुढ़ऊ। गोला दगी हियाँ आई ही, पाकिस्तान से लड़ाई करवा। रोडवा पे गोला दगी, यहाँ तोरे कपारे पे ना दगी। ना, लाइके दाग दियो, अगर मूड़े पे यहाँ भारू होई तो लाइके कपारे पे दाग दियो, फाट जाए। कपारे पे दागे कौन जरूरत है हमें? जाओ, जाओ देवी, जाओ। चलो खाना खाई ले। हाँ, आई थे, चलो। चला आयो जल्दी से, ठीक है? अरे आई थे, जाओ, जाओ देवी, जाओ। बहुत रिसियात हैं बुढ़ऊ। बहुत रिसियात हैं, बड़की ज्ञानी बनी ही यहाँ बुढ़ौती में, यहाँ सठियान ही गोला दगे हैं, कौनो दाग देर बस धोती होती सब सलुक जाई, बस मजा आई जाई। दिल हमर दिलवा तेराज करत, राजा पायल उतार द, आवाज करत, राजा पायल। का करत हो? बहुत गाना वाना गावत हियो। का करे बहिनी, गाय दिहन ऐसे मनम आई गए, तब का करत हियो? या हम सफाई भएन, तू अभी बहारी नाहीं भइउ। अरे बहिनी, यहाँ इतना साफ सफाई हुआ था। सफाई होई गए। तो देखत नाहीं हो अम्मा, कुल चमना चमन हुई गया है। कितना उसियार रहा हियाँ। उसियारा तोरा अभी बहार नाहीं गवा। तो यह इतना और बचा है, भाभी बहारत रही। खूब बढ़िया से बहार दो, अच्छा सफाई कर दो, दिवाली आवत है। अरे हाँ अम्मा, बहारे दी था, हाली हाल देखन नाहीं हो, कुल बसोरे दी था। बप्पस मिलन रहा। तब गई ना ना? अब हाँ, नाहीं कहन रहा कि ले आओ गोला तमाशा कुल मिठाई उठाई। हाँ। तो बुढ़ौती में सठियाए, यह कहत है, "का करबो गोला तमाशा, हमरे मुड़वा दगबो?" मुड़वा दगबो? हाँ, कहत है कि नाहीं लाइब। नाहीं लाइब कहिन है? हाँ, तब हम कहन कि हम ना दागब, बिटिया दागी, तो कहत है, "वो मुँह झर से जाई।" मने ओत्तत बड़ी उ दागे लायक ही। हे अम्मा, हाँ? बप्पा मोहात हाथ नाहीं, तू ही चली जाओ बजरिया, ले आओ सब चीज। हम तोरे बप्पा कहने कि लइके आवे, हम ना जाई पाइब, दूर बहुत, इतने दूर हम कहाँ चल पाइब, हमार तबीयत नहीं सही रहत है। टैक्सी कइ लो, चले जाओ, कुछ लइहा वइहा ना, कितना कंजूस इन जानत ही है। वो तो बतिया तोहार सही है, करो तोरे दुनो जनी चली जाओ, जाओ ले आओ। दुनो जनी? हाँ। हम ना जाब बजारे उजारे अम्मा, वही कुल लड़के उड़के रात में खूब ताकत हिन, ठीक है? ए बहिनी, तोहरो बतिया सही है, तब का करी? तू वो भाभी चली जाओ, नहीं तो भाभी को दुलहिन। हम ना जाब, बुढ़ऊ जइहैं। तो बुढ़ऊ के आवत है, नखरा में ना जइहैं, बुढ़ौती में सठियाए गए, कहत है, "हम ना लाई पाइब, तू ही जाओ, ले आओ।" तो भाभी पतोहिया से कह दो, ले आवे। सुनो, हम काव कहित है, भाभी का बप्पा के भेज दियो, भाभी तू जाओ नीक नीक सामान लेके आयो खरीद के। ठीक है बहिनी, खरीद तो लाइब, निकल बुढ़ऊ साथे ना जाबे, तो हम जाबे तो हम अकेले खरीद लाई। अकेले चली जाबे? अकेले चली और जाबे। कुछ हो जा रास्ता में तब? और बुढ़ऊ साथे काहे ना जाबा? हम ना जाबे भैया, तो रहो बुढ़ऊ साथे, हम ना रहत है। अब अकेले जाओ, रास्ता में कोई छेड़ा छाड़ी करे तब का करबू? अरे हमार महतारी, तब तू ही चलाओ। तो वो तो कहा ना कि सथवा चला जाए, तब कहा तू कि जाबे ना करबे। चलो ठीक है, चलबे और का। कुल चीज का डराते रहत ही जब हुआ थे तब। तब ठीक है, और का, चला जाए सथवा। अम्मा, लेकिन बंदूक अबकी लेके आयु बस, हम ना हाँ, हाँ, लेबे, लेकिन हिसाब से दागियो। हाँ, हाँ, हम हिसाबे से दागब, ठीक है। और बप्पा के कपारे पे ना दागे शुरू कर दी, उन्हें चिल्लाबे करी हैं। उन्हें कपड़ा दागब, वो लावत ना है ना, तो उन्हें कपड़ा दागब। हाँ, दिमाग खराब करे रहत है। दागे, उन्हें चिल्लाई हैं, दुनिया में झगड़ा करी हैं। तो तू करी लड़ी उनसे? अबे तो लड़का आए हैं, का करी, बहुत चिल्लात हैं, दिमाग खराब कर दीनी हमार। अरे बुढ़वन के काम यह है। चलो ठीक, हम आए, वो सफाई उफाई ली, बाकी तू जा। ठीक है, अच्छा, खूब बढ़िया से सफाई कर सफाई तो गई बहिनी, अब चला जाए घरे। कुचरिया वहरिन ले चलो भाई दुकान में। ले चलो और का। देख ली काका किहाँ से क्यों जाए तो लिहा जाई। हाँ भाई, अकेले हैं, काका बर बाजार जाए नहीं पावत हैं। ई साला लागत ना है, स्टैंड बदलवाए पड़ी हमें। काकी, का हाल चाल है? बढ़िया भैया, अपने बताओ। बढ़िया है। भौजाई? का हो भैया? का हाल है? ठीक है। अच्छा, अच्छा। यार, कैसन आई हो? अरे, हम कहन कि तोहरे घरे पूछत चली कि क्यों चली बर बाजार कि ना आए भाई, अब दिवाली के पूरा सर सामान लिए है। हाँ, अब काका साइकिल वाइकिल चलाई नाहीं पावत हैं। हाँ भैया, तोहरो बतिया सही है। हमार पतोहिया जाई ले जाबो। हाँ, तो काहे ना लिया चलो, चलो भौजाई, तब तो ठीक है रही, रास्ता कट जाई। हम ना जाबो पूछे। ठीक है, भेज देते चाहे जेकरा साथ। का? एक काम कर भैया, हाँ। बुढ़ऊ कहाँ लिहे जा अपने काका कहीं। काका बूढ़ पुरनिया आदमी है, अब कहिहैं ई नाई पसंद है, ऊ नाई पसंद है, अब भौजाई चले तो भाई। नाही, वह ना जइहैं, कहती हमार मूड़ पिरात है। मूड़ पिरात है? हाँ, चले जाओ। तब तो और चले के चाहिए भाई, डॉक्टरी करवाई दी तुम्हें चल के। नहीं, दवाइया लाए हैं, थोड़ा आराम करे के। दवाइया खाइन? हाँ, खाइन। केकरे खियाँ लाए रहा? बजरिया से लायन रहा। सुखा खियाँ लाए हुए, उनके खियाँ दवाई फायदा नाहीं करत है। फायदा करी भैया, तो अपने काका का ले जाओ। अरे हमरे साथे चलें, चिरकोली खियाँ लाई दी, तुरंते ठिकाए जइहैं, एक टिकिया खइहैं जैसे। हे अम्मा। हाँ? ना हो तो बहिनी के भेज दियो, चली जाए बजरिया कहीं, हाँ? बहिनी के भेज दी? तब? तहार जात कपार पिरात है, तहार देवर लागे तो हम तो जाते ही नहीं हो, मने बिटिया पठाई दिया भाई, उ ना ऐसे जाए। कहबो अम्मा, अरे तब ना भेजो, उल्टा काहे बोलत ना हो? अरे चलो भौजाई, मने तहार कुछ ले लिया भाई हम, आओ चली साथे। का कही भैया, जाए वाए के मना नाय कहत है, तबियत नाय सही है। अब तोहरे नींद लागत है तब हम का करी भाई, अब घूम अइबो तब ना सोए पइबो घरे, हमेशा सोते रहत ही दिनों रात। पैसा ऐसा ले लियो भैया, आए, और जौन घटा खाना हुए जौन तू जाओ ले आओ। अब दूसरे के सामान हम लेके आई, अब तू ना पसंद कर दियो तो ओकरे बाद में हम जाई फिर इहे करी। हम सब पसंद कर लेबे। परेशान होत हो ले जाए खातिर, तो काका के अपने लिहे जो, तुम्हें का दिक्कत परेशानी ही बताओ हमें। कहित है काका बूढ़ पुरनिया आदमी है। अब वह 2-4 रुपया वाला हेरिहैं, अब 2-4 रुपया के जमाना है, ये नाहीं है। नाही, पैसवा दिहन है, पूरा सामान लेके हैं, लिस्ट बनाए के दिहन है, जितना लिस्ट बनाए के दिहन उतना सामान वही लेके आई है काका। काका का? हाँ, और पैसवा दिहन है, उन्हीं का लेके तू चला जा, उतना परेशान ना हो। अरे, परेशान वाली बतिये है, अब वह मोटरसाइकिल अब कहिहैं कि सारे सिलौ चलाओ, सिलौ चलाओ। तो तब मने चलाओ, चलाओ तो लिहे जाए भैया, का करबो? साइकिल बनाई दियो का, 10 की स्पीड में ना चली, वे डराई लागत है, एक पाए ना ले जाए मन कहत है उनके। बताओ, तब फिर कैसे समनवा आई हमार? तो पैसा ले जाओ, तुहिन लिहे आयो, जब कोई जाए कहते नहीं है तब। अब पहले काका से मिली, अगर तेज गाड़ी चलाई और बैठ पावे तो चले हमरे साथे। जइहें, जइहें, तू उनसे कहबो तो वही जइहें जरूर से, काहे से कि सामान लावे के है। ठीक है भौजाई, हाँ। तू चलती तो भाई आओ, ठीक रहा। अरे भैया, हम कहाँ जाए पाए, मने मूड़ पिरात, दवाई खाए हैं, आराम करीत हैं। मूड़ ना पिरात होए भैया, रोके होइए, सीधे कह दियो तो मानी। हाँ, वो तो बतिया सही है। जयराम काका, जयराम, सोई गया हो? का हो? जयराम करी। जयराम। अब टरबो बैठी। तार बाप खरीद के धइ गया है? काहे तू नाई खरीदे हो? तू तो बापे लागत हो। का बात है, कैसे आए हमरे घरे? दिवाली के सर सामान चले के लावे तो चलो हमरे साथे। कमन सर सामान लावे के ट्राली व्राली लेके आए हो का? मोटरसाइकिल लाए ना, ट्राली का करब यार, उतना तू पैसा खर्चे ना कर पइबो तो ट्राली भर पइबो थोड़ी ना। ओहो, ओहो, तहार बाप टेढ़े खूब खर्च करिन ही और हमरे बाकी है, आए? टेढ़े में तो लगबो। अरे काहे ना, हमार सरऊ जिंदगी भर घास खाई खाई का जिंदगी बिताए नहीं, तू आयो हमें ज्ञान बतावे, मार दे थपरा जोरते गिर जाबे पिछवारे। हमरे सामने हमरे बाप के बुराई ना करा करो, उनका नौवे टेढ़े है लेकिन बहुत सीधा आदमी है, ठीक है? डंडवा मुँह मोड़ दिया जोरते, मर जाबो खदेरू, बताए दीत है। ज्यादा हुआ थे काका का, समझ लियो बात के यहाँ। अब बूढ़ पुरनिया कुछ बोली ना है तो मतलब मूड़े में ना चढ़ो। तू मोटरसाइकिल हमें ले जाबो? है तो काकी से कहे ना कि भेज दियो, भौजाई गई है तो कहती वही ना जाए पई है। एक बात बताई दी, मेहरारून से वास्ता ना रखा करो। मने कौनो बुराई है हमरे भैया? तोहार बाप ऐसे रहे तो कहत ना आए हैं कि जौन बेर बाप वैसे पूत, बापे पूत परापत घोड़ा, कुछ ले हैं चाहे थोड़ा ही थोड़ा। तू उल्टा आदमी हो काका। तू सीधा हो? हम सीधा हाँ। तो हम सीधे बैठा, हमार मूड़ नीचे ना आए है उल्टा। तू का चले थे कि ना, बस ज्यादा परपंच ना बताओ। का लावे थे कि हम जाब भैया तोरे साथे बजाए? गोला तमाशा, मर मिठाई। गोला लाए खिया, उ दागे खे, घर वर उड़ावे खे का? तोरे नजर में यहाँ कुल गलते रहा थे, अब रहाई दे, तू जाबे ना करो। पैसवा बचा रही तहान न जाबो। हाँ, तो बचा रही। ठीक है, दिवाली में यहाँ गोला आओ, हमरे घर के सामने तू बिल्कुल ना दागियो, हम मंगाई लेबे, लड़कन से ही दगवाई देबे। तोरे घर के सामने ना दागब, रस्तम तो दागब। नहीं तो दुआर हमरे ऐसी घर के सोझाई जितना परी एक्को जगह ना तू का दागे। तो खेते में दागब। हमरे खेते में अगर दाग दियो ना, कहूँ गन्ना उन्ना पकड़ ली तो कसम से डंडे डंडा मार तू का लेटाई दिया। तो दूसरे खेते में दागब। हाँ तो दागे, टेढ़े तोहार बाप भरी है। टेढ़े काहे भरी? तब और क्या भरी? ज्यादा ज्ञान ना बताओ। और तू कितना बड़ा धन्ना सेठ हो, वो काम जानित है, ठीक है? अब भाई जाबो हुआँ, जौन सड़ा गला रही, वह उठा के लेके आइबो। अरे, तोहरे नजर में यह सब सड़े गला रहत है। हाँ, बाबूलाल मा लगी है, आए हुआँ टेढ़े कूद जाओ, आए गाँव भरे में आपन वो दिखावे रुतबा। बड़ी घाम लागत है, आज बहुत सामान खरीद लायन है। हे अम्मा। हाँ बहनी। तू गई तो इतना सामान खरीदा गए। हाँ। और तू ना गए होती, कहूँ बप्पा गए होती ना तो झोरम ना आमात। हाँ बहनी, सामान ना खरीद। अम्मा, पियर के सड़िया हम अब ऐसे अपना दियो दादा। दुइ साड़ी तो खरीदू दुलहिन, अब कतना साड़ी ले ली? ओकर बाद में ले लियो भाभी। अब बुढ़ऊ तोहार जान पइहें तो दुनिया भर अब चिल्लइहें, कहिहें कि इतना कुल खरीद लाई। अरे देखियो, गिर ना परी अम्मा। अले दुइ जनी जात है, कोई ले ले बोझवा। बोझवा हुआ कि सामान हुआ? हाँ, हाँ, सामान ही हुआ बहनी। चल। थोड़े दूर ले चलो भाभी, अब हम ले लेबे। ठीक है, और का। हाँ। अहे, बप्पा बोले ना। बप्पा देखो का कहत हैं, घर चलो बोलिहैं तो हइये, कहें कि इतना कुल सामान खरीद ला। बोली है, हमारी मिठाई अइबे नहीं करे है, का बोली है? तब वो कुल का हुआ, तू जान नाहीं पावत, हमें सब चीज है, जानियो कि ना, अब कुछ लाओ ना है बाजारे से। मिठाइया कहाँ लाइन है, भुलाई गए हैं। भुलाई गए हो? भुलाई गई ही, और मने बप्पा से कहा लेके आई हैं, चलो। और हम जानी दुकानिया गए रहो तो खरीदे रहे। नहीं, 10,000 रुपया कह देबे लेके आई हैं। मिठाई अइबे नहीं करा है। तुहीं लड़ियो, बप्पा कुछ कहिहें तो हम तो ना जाबे। चलो हम समझाई देबे, चलो। हाँ, चलो घर। देख लियो, पल्ला कहूँ खोल गई होइहैं तो घर मा कुकुर हल जाई और सब खाए लेहैं। आज घरा भर बताओ, गई ही बाजार घूमे दादा, पछलहरवे गई ही, अबहीं तक इनका सबका टाइम नाहीं भवा। अरे दादा रे, ए बप्पा उतरवाई दो, बहुत गरहू भाई बाटे। हम उतरवाई ली? हाँ, उतरवाई लियो। तीन तीन जनी ही उतारो। अरे उतरवाते हो ना जाई का? ए अम्मा, संभार के उतारू, नहीं दियवा उवा फूट जाई। लो। यहीं धई दी थे संभार के। बड़े सामान ले। हे बप्पा, लाठी वाठी ना मारो, दिया है, ओमे फूट जाए कि नहीं? यहाँ रख दे। दिया है? हाँ। दिया है, प्रसाद है, कुल सर सामान लायन है। ते बैठो तो, बगलिया बैठो तो, बताई, बैठो। अम्मा बैठा है? बोलो, का बताइबा? बैठ जा बच्चा, तू ही बैठ जाओ, बैठ जाओ। बैठ जाओ। बैठ जाओ। बैठ जा बहनी। अरे रहाई दो, हम खड़िए है। ई बताओ, पछलहरवे निकरियो है और घर मा का होत है, का कुछ पता है? का होत है? पल्ला खोल के वैसे चली गई रहा, घर मा कुकुर हल गवा है, हम हाकत हाकत परेशान है। तू घरा का करत रहे, बैठा नाहीं दे पावत रहे पल्ला में? अरे हम दौड़ दौड़ हुआँ किल्ली तो चढ़ाई पाइब ना। तब बोल पावत है बप्पा। घरा छोड़ गए रहा। यह करे खरती कि घर रखायो, खाली हम घर रखाई। बैठ के बीड़ी फूका करो, यह करे कती छोड़ के गए रहा। नाही। तुहका के बजरिया जाओ तो मुँह नहीं गयो, तब घर न रखाइबो तब का करबो? घर ना रखाई तो का करबे? हाँ। ज्यादा दिमाग ना खराब करबो, बिटिया हो, बिटिया नहीं है तो बैठ जाओ चुपाई मार। ना बैठब, हम जाइत है अंदर। कहाँ अंदर जाओ? ये छोटो बस मार के जुड़ते गिर जाबो। बैठ जा बहनी। सबसे पहले ई बताओ, ई इतना बोरा भर सामान के कौन जरूरत रहा? बोरा भर कहाँ, गोला तमाशा है, दिया है। अरे बाप रे, कहे ना गोला तमाशा ना लाए तो। साड़ी लायन है, 15-15 हजार के सामान लायन है, अभी मिठाइया नहीं आवा है। ले गए। डूबियो, अब हमें मरे से कोई नहीं बचा सकत। ए भगवान, 15,000 में तुम मर जाबो। अरे दादा, 15,000 में यहाँ हमन का 5 साल पूर होइ जा। 5 साल? जाओ दादा, अब हमें मरे से कोई बचाए नहीं सकत, तुरंत नाश कर बुढ़ऊ, ज्यादा ना सोचो, ठीक है? जाओ, जाओ। त्योहार रोजे रोज ना आवत है, साल बाद आवत है। जाओ, ले जाओ दादा, ले जाओ, ले जाओ, तोहरे नाश कर दी। हे अम्मा। हाँ बहनी। बप्पा के सोग मना लीस, देख लो, कौनो त्योहार आवत है तो इनका यह हालात रहत है। सोग मनाए चाहे मरे, सामान उठा के ले जाओ, तू घर में धरो। हाँ, चलो। ए अम्मा, हाँ। तू लागत है सही कलजिभिन हो। या देखो, हिलत डोलत ना है, तनका लागत है सही मर गए। खत्म। वो देखो, मर गए। मर गई ने अम्मा, सही में बप्पा, बप्पा। हाय रे दादा, हो देखो। अरे रोओ, गाओ, बहुत सोग मंग मिटावत हो। ए बप्पा, 15,000 खाली खर्च भय रहा, तू काहे मर गयो बप्पा? हे बुढ़ऊ। इनके आंसू नाहीं गिरत है, बप्पा मर गए। वो चाहते रही कि मर जाए। हे बुढ़ऊ, यही त्योहारवे में है, तोहे मरे के रहा, 2 दिन बाद मरतिउ, वही मिठाइया लावे के ना, वही खातिर मर गयो है। अरे अम्मा, तो मौत अपने हाथ में है, तू अन्ना समझावत है, मर गई, तब का समझावत हो? नहीं, ये तो वो चाहते रही कि मर जाए बुढ़ऊ, छुट्टी मिले, चाहे जहाँ आई जाए। जाओ, चलो इनका अंतिम संस्कार करो अभी ही दिवाली में। तिहरवा ना होई, 4 दिन बाद मरत बुढ़वा तो ठीक रहा। चलो, एका कुल अंदर धरी। चलो। फोन लगाई दी। कि असुइया गिर जाए, बहुत कट करिए जी नहीं दादा। खत्म।